हे भैया राजू, कहूँ गन्ना काटे वाला मजूर बतइबो हो? कहाँ बताई बाबू, हेरे परी कहूँ। हेरे परी? ऐसे जनता सब बिजी है काम में यार, पर्ची आवा है। बिहारी से लिया हो? बिहारी नाहीं बाबू, खाली कटवावे के हो। अच्छा, अच्छा। हाँ, और फिर गउँवा के छोलउवे छोलिहैं। तो यार, हमरे बड़ा भाई नहीं लिया जाता। चलबो हो? चलबो भैया? नहीं भाई, अभी नल बनाई तो बनाई ली। तोहरे सबके बस की बात ना है बाबू, मजूर बता, लालटेन से मिल ली। हाँ, मिल। भाग जात हैं। हे लालटेन काका, तोरे घरे गए तब तू खेते में यहाँ बैठा हो। तो का करी भैया, तोहार फोटो खींची, काम हमार खेते में यहाँ है, तो घरे का करब हो? हमहू से तुमसे काम रहा थोड़े यार। काम बताओ। कहूँ मजूर बतौते गन्ना काटे के? मजूर? हाँ। यही तो कहा थे कि देर कइ दिहो। काहे देर कइ दिहो? अब्बे बस 5 मिनट पिछड़ गयो बाबू, अब्बे दूसरे के जबान दइ दीन। अरे तुहका हम लइन न जाबे, तू काटिन न पेबो, का मतलब है यार, झूठे पैसा दिहा। बौरहा न भयो, हम तोहरे खेते में काम करे जाब हो, जब दूसरे मजूरे से हम अपने खेते में काम कराई थे, कहाँ होश है हो? तब तू कैसे कहा था, 5 मिनट होइ गए, जबान दइ दिहा। अरे ससुर नहीं का बात नहीं समझतो, जौन हमार बिहारी छोलवा रहे भैया, अब हम दूसरे के भेज दीन। तब बिहारी हम लगइबो ना करब, खाली वस काटे वालन के यहाँ बताओ, बाकी हमार छोलवा छोलिहैं। दिमाग लगाए उल्टा तोहरे बस के ना है, पर्ची बेच भयो तू, खदेरू बेच भयो, तोहरे बस के ना है खेती बाड़ी करे को। अरे काका, कम पैसा में यहाँ ज्यादा काम होइ जाए हमारो। तोहार बाप चुनिया, बचपनी तू चुनिया, तो कम पैसा में तो तू मनई हेरबे करबो हो। लुटाई दी, लुटाई दी कुल पैसवा जौन कमाए के रखे हन। तहार मतलब यह है कि एक पर्ची के दाम पूरा छोलही में यहाँ लगाई दी? ना, एक पर्ची के ना अगर लगाई देबो तो भैया देखो, जे काटत है पैसा लियत है, ठीक है, तोहार मुँह देख के ना आई है खेते में। केतना लेहे, केतना लेहे? तो 250 रुपया ज्यादा ज्यादा। भूल जाओ, भूल जाओ, हवा भैया तेल लगाए ना, 400 रुपया दिहने कटेरा कहे भैया, तब काटी नहीं तो कौने जिंदगी में जियत हो भैया? अरे बताए कोई तो बताओ, ज्यादा ज्ञान ना झारो। जाओ दूसर देख लो, दूसर देख लो, हमरे क्या मजूर उजूर नहीं है। हे काका बताई दे, बताई दे, तोहरे जुगाड़ में होई कहूँ बताई दियो यार। का बताई दी? मजूरवा। पैसा 500 रुपया लागी तब तो बताओ, कहूँ व्यवस्था करी, नहीं तो भैया दूसर हेर लियो। 100 रुपया दइ देब, संझा खम्मा लगाई लियो, बाकी जुगाड़ कइ दियो कौनो मेर बस। मने का हम पुलिस दरोगा वकील होई कि घूस पात देत हो? जाओ दूसर देखो, चलो हटो, काम करे जो, निकरो इसी। चलो। सठियाई काहे लागत है हो? बाबूलाल। हाँ भैया। जितना गन्ना है, तो गिन डारो कै बोझ है, हाँ। ओकर लदवाइयो। ठीक है, और का? गिने ली थे, कौनो दिक्कत? कै बोझ है? या नमस्कार बाबू। नमस्कार भैया, नमस्कार। और का हाल है? सब ठीक ठाक है। हम ये कहत रहेन कि गन्ना कटवाई देबो? गन्ना? हाँ। कटवाई देबे। तो का करत हो भैया, हे बाबू? भुलवाए दीन यार भैया, देखे हो? अरे तो भड़कत का हो, जैसे बात बात कही होते तो यहाँ रहे के चाही। मने का हमरे बियाह के बात करे आयो है? भाई तू थोपी लगाए बस। ये कौन बात हो? अरे यार, तो उल्टा का बोलत है? अरे यार, गिनत रहे हम, तू भुलवाए दियो। गन्ना काट देबो? गन्ना काट देबे? हाँ। काहे भैया? का ठेका ओका लिया है? अरे यार, मजूरी पे यहाँ और फ्री में यहाँ कही थे। ना भैया, मजूरी ना कर पाई। अरे काट दियो बाबू, नाई मिलत है यार, मौके पे यहाँ बिहरियो नाई खाली है। डेंट पेंट है कई टहरा था, ठीक है, और हम तोर गन्ना ना काटे जाबे। तब तोहका हमरे भैया पहनावा ओढ़ावा पे यहाँ कौन दिक्कत है? अरे यार, तो अकड़ के बोलत हो। तू पैसा लियो, काम करो, बस बात खत्म। तो ना, आराम से बोले पड़ी भैया, नॉर्मल होकर। हाँ भैया, गन्ना कट जाई। हाँ, कट जाए, लेकिन भैया, हमार शर्त पहले जान ले, तब काटब। हाँ, शर्त बताओ। भैया, दिन भर में तीन चक्कर चाय चाही, ओकरे बाद में यहाँ दोपहरिया में यहाँ बढ़िया से खाना। अच्छा, अच्छा। हाँ, नंबर एक। तो चाय तो मिल जाए, लेकिन खाना ना मिल पाई। तो भैया, गन्ना ना कट पाई। काहे की दिक्कत है ना, मेहरारू हमरे हइये नाही। भैया, वकै जिम्मेदारी हमार ना है, अपना बना के लेके आओ ना, नौकर चाकर राख लियो कौनो। अच्छा, ठीक है बाबू, काल से तू आओ, और काम व्यवस्था कराई थे। हो जाए ना व्यवस्था? हाँ, हाँ, हो जाए, हाँ, तो गन्ना कट जाए। रुपया? रुपया जवन चलत है भैया। ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है तब। हाँ, हमें वो बेईमानी करे वाला काम ना है। चलिए भैया तब। चल भैया, कने चल देख ले। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। सही गिने हो? चाय पानी तक तो ठीक रहा, लेकिन ये सार खाना के डिमांड कइ दिए। अब मेहरारू नाई बैठी ही, खाना के खवाई यार, एका बनाई के। एक काम करी थे, होटल में खवाई तो रुपया ज्यादा लागी, सरीवा क लिहा आई थे, बतिये करी थे खत्म। टाइम ज्यादा होइ के जाई यार, सब किरे ले आई, काल से काम लगवावे थे। कहाँ करे ले चलत हो जीजा? जानत नाई हो, मजूर लगवाए दिहन है। हाँ। गन्ना छोले खरती। अच्छा। तो उन्हें टाइम से खाना चाहिए भाई, नहीं तो काम ही ना हो पाई। हाँ, जब तोहर कौनो काम रहत है, तब यादे करत हो। ओहो, बेइज्जती ना करो भाई, जब नाई टाइम मिल पावत है, तब कहाँ चला आई? बताओ, इतना गजब कटहरी फरत रहा, दवाई बगैर मार खाई गए। सारे कवन कवन किरवा पैदा होई गए है, लाग जात है, फुलवे झर जात है। करे के परी उपाय, करे के परी, नहीं नाश होइ जाई पूरा कटहर। एक बदौलत जान जाओ, 10 रोज के सब्जी चल जात रहा। हाँ यार, ना बड़ी देर होइ जाई। लो ना, बोलबो कर। जय राम काका। जय राम। अरे बाबूलाल, सुनो हो। का हो काका? का मर्दे, 2 बीघा खेत अबही तक तोहरन का नाई छोल गवा? हमार छोल वोल गवा काका, लदाए देन सझवै के। अच्छा, तब ई कहाँ गड़ासा वड़ासा लिहा जात हो? खदेरुआ के रे मैं। मिट ना गयो। आवा रहा, हमरे लगा आवा रहा बाबू, छोलुआ हेरत रहा। नाहीं तो हम ठेका पे यहाँ गन्ना खाली काटे के ठेका लिहन। मिट ना गयो, ओकरे सारे कंजूसवा खिया। बताओ, जल्दी से चाय ना पूछी, चाय हो। तो हम चूतिया ना आए हन काका। ई कहो? हम तय कइ लिहन है पहले। अब सोचत होबो का तय कइ लिहन। वह तो भाई सोची तो है कि दिहाड़ी आपन, ठीक है, 500 रुपया दिहाड़ी, और दिन भर में तीन चक्कर चाय, सुनो, और ओकरे बाद दोपहरिया खाना। नाहीं, तब ठीक हो, लेकिन हम तो सारे कहना 500 रुपया दे दियो, तब तो ओकर अरे, तब तोहार उमर देख के ना देते काका, कि ना कइ पैबो काम वाम। चलो ठीक, नाहीं, हम अपना नाहीं कहना, छोलुआ भेज देब बाबू। अच्छा, अच्छा, चली तब, आज पहला दिन है ना, तनी काटी वाटी देर में पहुँचत तो भड़क जाए। सुनो, गियर में लिहा रहे हो। चलो ना, लेट हो जाई तो बोला जाओ जी, कहूँ फालतू में बस हमरे। दिक्कत ना है काका, हम गियर में लिहा रहा कि उनसे एक एक पाई पाई वसूल ले, पाई पाई। हाँ, गियर में लिहा रहो ने सार, बहुत कंजूस है, एकदम सिनौ चढ़े रही कि करो हो, करो हो, एका करो, ओका करो। गन्नवा फूक के उनका जुरते चल दिया। जाओ, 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 देखो बाबू, हमार कटहर बिलान जात रहा है, सोचत रहे। चलो, देखी कुछ दर दवाई के व्यवस्था हमहू करी एकर। ए भैया बाबूलाल। हाँ, खदेरू भैया। चाय लाए ना, चाय, आओ, आओ, पी लियो, आओ। काटेन यार, बहुत दिमाग खराब हो गया। हाँ, बहुत खराब। आ भाई, आओ, आओ। ई बताओ भैया, दोपहरिया में चाहवा लेके आयो है यार, और खनवा कब देबो? अब भैया, दोपहरिया में यहाँ चाय पायो है, तो खाना संझक पइबो। ये कौनो बात ना हो यार, बात पे यहाँ अपने मुँह करो ना। देखो भैया, तुका तो सौकेरे पियाई दिहन, नहीं तो हम 1 बजे चाय पीते घरे। अरे यार, ठंड होइ गवा है पूरा चाहवा। अब लावत तो ठंड हो ही जाई भाई, घर दूर है। पी फेंकी देते हैं। और खनवा ना। अरे यार, लपर लपर खाही पे यहाँ दिमाग लगाए हो, काम पे यहाँ कोनो दिमाग लगौते ना आए हो। सुनो ये हलंगिया भाई, खाना कुल मिला के जाओ लेके आओ यार। हिया ना आई पाई भाई खाना, घरे आई के खाई लियो। घरे आके खाई ली? हाँ। बनाया हो? हम उतना ही ना है बनावे के यहाँ यार, एक ठो सारी लाइन वो बनाए। ठीक है? सारी लाइन। हाँ, तो घर खाई लिया के? हाँ, हाँ, बिल्कुल आओ, खाओ। तो दुई गलेरा और बचा हुआ काट ली बसाइत। हाँ, काट के आओ जल्दी। ठीक है, ठीक। लेकिन भाई, काम फ्रेश किहो, पाती वाती बढ़िया से निकोले रहो। अरे यार, हमें काटे के जिम्मेदारी है कि वहाँ निकोले का जिम्मेदारी है यार? हाँ, हाँ, बात तो सही कहा तो यार, तू काट दियो, बाकी हम करवाई लेबे छोलवा से। ठीक है, ठीक। ठीक है, और का? हाँ। चलो हो, ठंड ठंड चाय ले। कमीटा सही नाहीं रखते लड़के, का कहे सारन कहीं, हाँ? का बताई? छेदीलाल भैया, का हाल है? बढ़िया, जय राम। जय राम। और हंटर कहाँ रहे हो? बढ़िया है यार, ना बाबूलाल से मिले हुए, कहाँ है? बाबूलाल से मिले आए रहा? हाँ। वो तो खदेरू का ठेका लिया गन्ना काटे का। अच्छा ठीक है, तो जाई तक मिल ली तो खेतवा में। जा मिल लो, खत्म खत्म होई। ठीक। ठीक है, तब तक कुल हम सही कह दी तो। हाँ यार, खदेरू ना, खदेरू भाई। ओ बड़के भैया खदेरू। चुप रहो यार, आवत है। का हुआ? कहाँ है खदेरू? कहूँ गए हैं। अच्छा, तुम के हो? उनका साली। अच्छा, अच्छा, बड़ी नीक लागत है। अब का फुसुर फुसुर बतुआत? कुछ नहीं, कही ना कि घर आयो, खाना खाए लिहो, तो बनाए खाना? हाँ, खाना बता रही कि बनाई लिहो। हाँ, तो मजदूर लाग हैं खेतों में। मजदूर ना हुए, हमरे गाँव के हुए। अच्छा, गाँव को, लेकिन हमसे मजरो बता रही तो हम उहे जानत रहन, हमें कौन पता। अच्छा, बड़ी नीक लागत। अभी सब ना बताओ, तुमका खाना खाए के तो हम खाना लेके आई थे। ठीक है, ठीक। बहुत जबरदस्त लागत है। वाह रे जिंदगी, यस मनई घर मा रहे कवन मतलब कि कुल घर से बहरे तक अपना ही काम देखो। काका, जय राम। का रे बाबू ललवा, जय राम। का हाल है? बढ़िया है बाबू, का बताई, देखत हो लकड़ी ही चिरवाई दिहन हम मजूर लगवाए बाबू, लेकिन कोई नाई कहत लाओ बटुआ ले चली। अच्छा, हमें तो आई है शायद बड़ा मजा आवत है काका। का रे गन्ना काटत? गन्ना काटत ना, खजरुआ के घरा जात। का रे खजरुआ के घरा, मने कवन ऐसे नमूना फाट परा जौन बहुत मजा आवत है तोका रे? काका, खजरुआ के सरीवा ही नंबर एक लागत। अरे दादा रे दादा, सही? तब? कवन मेर ही रे? बड़ी टपाका ही, हमरे सब खाना खाई के ना ओकरे घरा। हाँ, तब? तब का लायक खदवा देस, हम कहन तू बहुत नीक लागत ही, बस शर्मा के भाग गए। अरे चुप करो यार बाबूलाल, तोहरे तनको शर्म नाई लागत हमसे यस बात करत हो बाबूलाल? बा यार काका, हम सोचन कि आपन हो तो बताए देते भर, तब तू भड़क जात हो यार। चल यार, चल भाग। जाओ काम करो आपन। बात तो बहुत मन के कहो दोस्त, मने अब हमरे रहि जाई, लेकिन अब आपन तो इज्जतिया बनावे के तोरे सबके निगहिया म ना। चली बाबू, तनी हमहू आपन मन हरियर कैली देख के तो। का करे, इतना बड़ा घर द्वार बनवाए लिए, जब रहे वहे कोई के रहते नाई है, तब कहाँ गए कुल? खदेरुआ, ओ खदेरू। का हुआ काका? ना है जीजा। अच्छा, अच्छा, तू उनका सारी हो बच्चा? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, तब बैठो तनी, वही काम रहा। बताओ, कौन काम रहा, ये तो बताई दिए बे। हम पहले तो नाई देखन तुहका ये घर मा। अबहीं आएन है जल्दी। अच्छा, अच्छा, तो तू सारी हो उनका? हाँ, हाँ। कहा नाई चाहत रहा, लेकिन कह दी, बहुत ऊपर वाले फुर्सत से बनाए नी, बहुत नीक लागत है। यह कहत रहन कि भाई देखो, कोही का मनई बनावे तो शुद्ध बनावे, दुरुस्त बनावे, देखो लाखों में एक लागत हो। अब अच्छे अच्छे का वैसे मन फिसल जाए देख के कि हाँ खूबसूरत हो, नीक अरे लागत हो। काका, तुहूँ जस बात करत है। अब देखो, कोनो हम गलत थोड़ी ना कही, देखो हमार आदत ही, जवन चीज रहा तो साफे मुँह पर कह दी थे, चाहे केहू बुरा लागे। अच्छा चलो ठीक, सुंदर है कहीं ना कहीं, तब्बे तो बतावत हो। कहत रहन बच्चा, देखो हमरे आगे पीछे कोई है नाई। जैसे जिंदगी काटी थे आपन कौनो मेर दइउ देन से ना बहुत रियासत है, धन दौलत भरपूर है, दू दू ठो गाड़ी मुहारे खड़ी है, ओका कोई चलौही वाला नाई है। तो तोहरे केउ है नाई काका? कोई नाई है आगे पीछे, का करी, नाई समझ में आवत। खेतो बारी ठीक ठाक दइउ दिहा है, वही लाग बाज रही थे अकेले, कौनो मेर जिंदगी काटी थे। अब अगर कोई आगे पीछे होइ जात तो ठीक है रहा, लेकिन अब दइउ देनी के जाने भाई। तो शादी ब्याह मने करेउ नाई कि हुअत नाई रहा? नाई, नाई, किहे रहन, लेकिन अब उ बहुत पहिले के बात हुए, अब ना कहू कुछ, पुरान दिन याद आइ जात है। अच्छा, अच्छा। रही लेकिन मर गई। हाँ, हाँ, वह बात, ज्यादा दिन ना, एक महीना बेचारी चल बसी, तब का करी। लेकिन एक बात सही सही फिर से कह दी थे, तू नीक बहुत लागत है। मने कहा काव चाहत हो काका, ई बताओ हम्मे। कुछ नाई, हम काव कहा जाहित है, हम काव कहबे भाई। अब जैसे मान के चलो, धन दौलत का करब भाई, कोही के आगे पीछे होए ही चाही। का अब कुछ गलत कह दिहन? नाई, नाई, कुछ नाई। तो वही कहन भाई, देखो बुरा ना मानो। नाई, नाई, बुरा नाई मानब। कुछ गलत कहबे नाई करो तो बुरा का मानब? अच्छा, तब चलित है। हाँ, ठीक है। ई काव गिरा गए है, देखी तो। नंबर दइ के गए है बुढ़ौती में इनके लाज शरम नाई है। खत्म। कहूँ ना कहूँ ई बुढ़वा सही कहत रहा, भले बूढ़ बाटे लेकिन तो हमर धने से तो मतलब बाटे। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। जहाँ शादी ब्याह होई पता नहीं वहाँ कैसन मिले। और बूढ़ बाटे, दो चार महीना में मरी जाए या दो चार साल में मर जाए तो कुल धना हमरे रही। सही कहत है। का बताई, एमा पानी कम होइ गा है, पानी चलवा के नहीं मछरी मर गई हैं सब, बड़ी बड़ी होइ गई हैं, इन्हें निकरवाहू के चाही। हंटर भाई, जय राम। जय राम भैया, जय राम। बाबूलाल, का हाल है? बढ़िया है यार। कहाँ रहे हो? एक ठो बात बताई तैसे यार। बताओ। यार, कोई से बताए ना। अरे यार, हम ऐसन होइ सकत है, बताई दी। खदेरुआ के सारी आई। अच्छा। बहुत जबरदस्त लागत है बे। तो चली, हमहूँ। हाँ? हमहू चली। लेकिन देखो, पहले हमार जुगाड़ लागे यार। हाँ, तू लगाइ लियो, ओकरे बाद में यहाँ, और देखा जाई, ना होई तो यार, दोनों जने लगावा जाई, चाहे जेके लाग जाई तो मजा मारा जाई। हाँ यार, कसम से बताइत है, वका देखने के बाद दिमागिया एकदम घूमा है। भैया, जब से बताइस तो हमरो मना में कुछ कुछ होए लाग। चल, चल यार। हाँ, चल। जल्दी जल्दी कुल काम कइ ली, जीजा ठू हमार है, चला जात है, पता नाहीं कान कहाँ, दिन भर हियाँ अकेले रहो, मन मन नाहीं लागत है। हाँ, दुख लागत है। साली जी, का हाल? ठीक है। मान ली इसकी साली हो। कहाँ गए खदेरू भाई? गा है कहूँ घूमे। अच्छा, पैसा लिए रहा थोड़ा। तो अब्बा यहाँ तब लइ लियो, है नाहीं भी घरा। बड़ा नीक लागत हो आज। तो का मतलब है? कह दी? नंबरवा ले लियो हमार। का करे? बतवाए खातिर। ना, हम तुसे ना बतवा। अरे हम कोई कब्बो दिहन ना, ले लियो, ले लियो। अच्छा लाओ। फोन करबो? हाँ, हाँ, करब। चल, चल, मजा आई, चल। अब आई बाद में। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। चल, चल। ला बहाली सब नंबरवे दिया आवत है। हमरे चक्कर में पड़ा है भैया, सबका नचाए ढारब। हे लाला, हमरो नंबर ले लियो। मने कै कै लोग नंबरवे दियो? अरे हमरो ले लियो, कहि दियो, यक्कै फोन कहि देबो, तब्बो कोनो दिक्कत नाहीं है, ले लियो। करेउ फोनवा आए? हाँ, ठीक है। हाँ, ठीक, ठीक। जाओ नंबर दे दे, सबका नचाए ढारम तो हमरो नाव पुदीना नाहीं। मजा आई के नंबर दे आज। करे घंटरवा। कहाँ रह गए रे अबे? कहूँ ना भैया, हमहू चला गया नहा थोड़े पेशाब करे। यार दिमाग खराब करते, लेकिन मजा आएगा दो नंबर। मजा आवा, सही कहा तो मजा आएगा। तैका कौन मजा आवा नंबर वन दिया? हमहू मजा आएगा और कौन मजा आवा? चल यार। ए पुदीना, पुदीनवा। का हुआ जीजा? ऊपरा का करत है? गए रहन, तू दिन भर गायब रहत हो, तब मन वन नाहीं लागत, गए रहन छत पर बैठी रहन। छत पर मन लगावे गई रहा? तब का करी, गए वहीं बैठी बैठी रहन, मोबाइल वोबाइल देखत रहन। अच्छा, केउ आवा रहा घरे? नहीं, कोई नहीं यार। हाँ? हाँ। क्या आवा रहा? कोई नहीं यार, कोई नहीं यार जीजा। ठीक है। अब बावन काम रहत है, तब घरे हम्मे रुके टाइम थोड़ी ना रहत है। तब यहीं अकेले मन वन नहीं लागत, हम चली जाब अपने घरे। घरे ना जाओ भाई, काल से टाइम देब तुमका, ठीक है? ठीक है। जौन काम में यहाँ लाग रहे हैं, काम होइगा है। एक काम करो, जाओ चाय बनाई दो तो। ठीक है, ठीक। मने नहीं लागत है इनके। जीजा हमरे लागत है नाई है। लाओ कि एक जन के लगे अब फोन लगाई तो कुछ हमार फायदा में होई। ला पहले बुढ़वा के लगा लगाई। जब से देखेन है तब से जान जाओ जीव हमार दलबल दलबल करत है। ई नवा नंबर केकर हो, घर के तो होई ना। हेलो, हेलो, हाँ, अच्छा, अच्छा, नमस्ते, नमस्ते। ये कैसे तू फोन लगाए दिहू? हाँ बाबू माँ, ठीक है, अपन बताओ। एक ठो बात कहबे रहन। अरे बाप, हम धन्य होइ गेन, धन्य होइ गेन। आज तलुक जिंदगी बीत गए रहा, केउ बाबू नाई कहा रहा, तोहरे मुँह से सुन के जान जाओ, हमार जिंदगी तृप्त होइ गई एकदम से ना। आए दुई चार ठू बताओ, का डर लागत है? अरे अब हमसे कवन डर, बताओ तो। हमें कपड़ा लिए के रहा, तो पैसा का जरूरत रहा, तो होइ जाई? कवन चीज? कपड़ा? अरे बउरही, तू फोन लगाए दिहू, जान जाओ कि कुछु तुहें कहे ही के ना है। आधी रात पछलहरा तू बात करो, जौने चीज के काम हुए। अब बात रह गई कपड़ा, चलो नया नगर बाजार में जेकर कहो पूरा दुकान लिखाई दी। कवन चीज? अच्छा, अच्छा, तब चलो एक आध दुई जोड़ा नाहीं, दुई चार जोड़ा खरीद लियो, ठीक है? हमरे लगे फोन लगाए हो, लालटेन के लगे हलकम ना लिहो तू। हाँ, ठीक है, ठीक, ठीक। एक जने के लगे तो दाल गल गए, कि तो लाओ दूसरे जने के लगे लगाई, कुछ दाल गलाई हुआ। केके फोन? हेलो, हाँ, के बोलत? पहचाने हो नाहीं, जेकर नंबरवा दे के गए रहे हो, खदेरू साली। पुदीना बोलित है। अरे बाप रे बाप, हमें आशा ना रहा कि तू फोन करबो यार। अरे बताई तो हम बहुत खुश हैं। लेकिन एक ठो बात है, कनवा में कुछ पहिने नाहीं ना, तो हम सोचलन झुमका लइ देतू, अगर तोहरे हुए तो बनवाए दो, नाहीं कौनो बात नाहीं है। अरे तू झुमका के बात करत हो, तू परेशान ना हो, हमरे दुई भाई हन, ठीक है, और 20 बीघा खेत है, आपन हिस्सा पूरा खेतवा बेचवाए डारी हम तोका खातिर। तू परेशान काहे होत हो यार? बस झुमका के बात करती हो, एक छोड़ हम दुई ठो लेके देत, तू परेशान ना हो, खाली हमरे लगे फोन करा करो बस। ठीक है, ठीक, तब लेक होई तब बताइब ना। ठीक है। दुई जने के तो मुर्गा बनाए ले गए। अब लाओ जौन नंबरवा दौर के दिहे रहा, ओकरे लगा फोन लगाई। ओहो, कोई फोनो आइगा। हेलो, हाँ, हम पहचाने नाय? अच्छा, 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 अरे वाह, हम तो जनते ही नाय रहन कि तोहार फोन आई बाबू। ठीक किहू, कह दियो हमार लाला। अरे हम बहुत बेचैन हन तोहरे बगैर। हाँ, ठीक किहू। और बताओ। हाँ, हाँ, हाल चाल ठीक है, लेकिन तोसे एक ठो और बात बताई। हमार मन कह रहा शॉपिंग करे के। अच्छा, ले चलबो कि नाहीं? ओहो, तू शॉपिंग के बात करत हो? जाओ भाई, हम कब्बे नाई से यही सोचत रहन कि तहार फोन कब आवे। ई छोट छोट बात हमसे ना करा करो, तू जहाँ कहो तहाँ तुहें ले चली। अच्छा, एक बात और कहबे रहन तुमसे, ये बताओ कि हमार दोस्तवा बाबू ललवा फोनवा तो नहीं किया रहा तोरे लगा? बे, उनके हरामी के लगे के फोन लगावे जाई। हाँ, हमार जीजा नाई रही है ना, तब तुका बताइब, तब लेके चलो शॉपिंग करावे, ठीक? ठीक है, ठीक। इतना कुल होशियार गजा है जीजा नाई, हमरे कहते कि लाओ का सखुआए उखुआए दी कि नीक से। गन्ना लद के काटा पहिया गया, हम जाई थे, भीड़ ज्यादा है। हाँ। हो सकत है देर होइ जाए हमें। चलो ठीक है, तब जाओ और का। हाँ, घर कुरिया देखियो आपन। ठीक है, ठीक। जीजा हमरे चला गए हैं, ला के एक जने के लगे फोन लगा, बताई, बोलाई ली। ला पहले बुढ़ऊ के लगे लगाई। ठीक, ठीक, ठीक। लाओ अब बाबूलाल के लगे फोनवा लगाई। हेलो। हाँ बाबू। कही था हमरे जीजा गइन काटा पे। हाँ। ठीक। ठीक। लाओ अब हंटर के लगे फोन लगाई। हेलो। हाँ लाला। ठीक है, ठीक। हाँ, ठीक। ठीक। बहुत खुश हन आज बाबू। कई बज गए हो? अरे बाप रे बाप, निकरी। बाबूलाल। का हो? मुँहा पकड़े रहो, नहीं पनिया ना पकड़ी यार, हम स्टार्ट करी थे। बे तोहार स्टार्ट ना हो यार, एका बाद में सींच ले यार। काहे, का भा? यार, वतना टाइम के, के जाई? देखत है ससुर। 11 बजे के जाई, 1 घंटा पहले चली थे। ए यार, हाँ। हंटर भाई। हाँ, का भा? हमें थोड़ा काम है यार। तो जाओ, और का? हाँ, तो हम बाद में मिलब, बाय। ठीक, ठीक। जाओ ससुरो, हमहू आई सोच रहे हैं तू कब चला जाओ, हमहू का जरूरी काम है, जाए खल के। अब हम छोड़ो के चला इंजन, इंजन हटी थे, चली थे बाद। संझा होइ गए। का करे इतना अर्जेंट बुलाए हो, बताओ कमवा? अरे बुलाए लिया ना कि लाओ बतवाओ तो जा थोड़ा सामने से। अच्छा, अच्छा, तब तो बहुत नीक काम। बैठो। तो यक्के कुर्सी राखे हो। और पता नहीं जीजा, घर हम ज्यादा देखी तो अखिन नहीं है, एक ठो पाए रहन तो बैठ गए। हाँ, हाँ, सही क्यों। और तर तबीयत ठीक रहा? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक। अच्छा। तो कैसे सोच के फोन उन कई दिहु रहा? अरे, कई दिहे रहन। काका जय राम। जय राम भैया, जय राम। कहाँ रहे हो? ऐसे खदेरुस काम रहा तो चला आए रहन, तो पता चला कहूँ गए हैं भाई। तो तोहार रात में काम लागत है? अरे बाबू, काम लाग रहा तब तो कुछ पैसा कर्जा लेबे रहन, तो अब ये बैठी रहे के ले, तो हम कहन कि अच्छा 2 मिनट बैठा रही, आए जाए, अच्छा, तब जाई। ठीक। कहो बाबूलाल। का हो? यहाँ जरूरी काम रहा? अरे यार, गाड़ी पीछे तू कहाँ लागत चलाओ यार? तू का मशीन ना चलाओ रहा अपन? मशीन आज हम ना चलाई। हे बाबू। का हो? तुहरे सब कौने कामे से आयो है? अरे कामे से आया ना काका। अरे बताइबो कमवा? ना, तुमसे बतावे लायक ना। तीनों मिला के सथवा आइ गए। अच्छा, तोरे लोग बतुआओ ना, हम घर में कुछ काम है, कह के आइत है। अच्छा, अच्छा, जाओ, जाओ, जाओ। हाँ, ठीक है। तो बताओ भैया, केस काम रहा तुम्हें सबका हो? सही से बता दे, तू का करे आयो? अरे अब बताएन तो हो, हम कौने काम खातिर आए हैं, लेकिन हम तो आएन तो आएन, तोहरे सब काहे आयो भैया? हमार काम रहा ना, हमार जुगाड़। केस जुगाड़ है रे? उन्हीं से। उन्हीं से कैसे? अब तू कहाँ रहे हो? कहाँ जुगाड़? तब आओ का? वो है हमरे वो बतिया रहा। अरे केस जुगाड़ सारे, कौने जुगाड़ के बात करत हो? उन्हीं से हमार सेटिंग है। अब चला जाओ, नाई जुतियाए जाबो। देखो भाई, अब हम कहा नाई चाहत रहन, ठीक है? उ हमार आइटम हुआ, अगर कहूँ निगाह उठा के ताके ना मार दे भैया, फूट फाट जाबो, बताए दीत है हो। दिमाग ना खराब करे हो काका। की कहो? हम तो काका? निकल लो यहाँ से भैया, चुपाई मार निकल लो, ठीक है? एको जन दिखाई ना पड़े ना, हम पटक पटक मारा। काहे? काहे मरबो? अरे यार, तो हमरे दौलत पर तोहरे सब निगाह डालबो? हमरे दौलत हो, समझो? यह देखो, यह देखो दौलत, कितना रियासतदार हो बताओ। बहुत है काका, तो उठ जाओ, चुपाई मार। का हो? का हो? ए, हमार हो। अरे यार। मर जाओ, मर जाओ सारे। काका, तू मार और निकल जाओ। ये का हो? का होत है रे? अरे भैया, अरे खदेरू भैया, ये हरिया आओ तनी भाई। हाँ। ये सारे दोनों बहुत बड़ा छिनरा है हो। अब तू का करत हो? अरे हम तो तोहरे चक्कर मार ना पूछ लियो। जीजा हमरे आइ गए न। गधा बेरिया होई के तोहरे सब अपने घरे रहे तो हमरे घरा का करत हो? अरे भैया, तुहे हम बताएं का कर रहे, हरामजादी ने कुल का भगाए नहीं पा रही। अरे तीनों जने पता नहीं का लड़े लागिन, हम नहीं जानते हैं। साला छिनरई करे, छिनरई, छिनरई करे, भाग साले। निकल, निकल, भाई, का करत हो सार? चल तो का तोरे घरे छोड़ के आई लागी। खत्म।